शुरू हुई गवा है जिंदगी के दुख। जेतने दिन कुंभ में रह्यूं, सुख के दिन कटे हैं जिंदगी के। ई मनइन के चक्करे में आवे का परा, आ नहीं तो मोर मन न रहे आवे का, सही आए। अरे दादा, आँखिन में बहुत लागी है पियाज, बिना मतलब में मोखा रोवे का परी। अइस करो, मोर सास बाहर बैठी तो वही का देव जाए। जब ते कुंभ ते आई, बस बैठे बैठे खटोली टोरी रही, कुछ काम हिल्ला करे, हाथ पाँव डोलावे, है नहीं तो। बाकी सब्जी मैं काट के हूँ, पियाज ओथे कटवा लेव जाए। अम्मा! आवत ही, कुछ काम सही तो हुई। अम्मा, ए अम्मा, अल्या सुबेरे ते सोवे लागी। सोवत निये हूँ, परी हूँ। कमर मो पिरात ही, पाँव बहुत पिरात ही। कहत ही सुबेरे ते सोवे में लागी हूँ। आई न कहते तो बोलती हूँ का? मैं अम्मा अम्मा करत ही तो बोलती निये हूँ। तो का करो बोली के बताओ, का करिए अम्मा का? अरे अम्मा, मैं कहती रहूँ कि ये पियाज थोड़ा काटी देती हूँ। अम्मा के लगे नहीं है बूतू पियाज वियाज काटे का। पूरी देह बहुत पिरात ही, बैठे नहीं रहा जाता है। रस्ते में तो अम्मा चिटिक चिटिक चलती रहा, कूल मटकावत। मैं कहती रहूँ, "अम्मा रुकी जा, अम्मा रुकी जा," पर तुम सुनती ना रहा अम्मा, नहीं। मैं जानती रहूँ अम्मा कि हेन तुम खुटखुटात चली जाती हवा, लेकिन घर में मोखा छकैया। का मतलब है कि छकैया? मतलब यह है अम्मा कि थकी गई हुई है, चलत चलत, हुन तो चलत रही हवा, चले में नहीं जाने मिला है, अहन सब पिरात हुई। देखत ये कैसे देख रही, आई लागत जैसे फूला हुआ मेढक होए। वैसे कहती मोर पूरी देह पिरात ही। आ देख लिया, जैसे बात कहा चिटिक के बैठ गए। सही आहे, तनी कलाकार है। काहे का आई रहा है? अरे यह पियाज का कहती रहूँ कि छील देती हूँ थोड़ा। छील काट देती हूँ, तब तक मैं दूसर काम कर लेती हूँ। छीले खोए छील, काटे खोए काट, मैं कुछ न करे पाई, समझे? मोआ कुछ नहीं कीन धरा हुआ है, बस खावा हुआ थे अम्मा। का कहे? अरे अम्मा, मैं सोचती रहा पकौड़ी बना देऊँ आज, बढ़िया गरम गरम खा लिया। तो यही के मारे पियाज कट जात तो बन जात जल्दी। लालच देऊँ तब ही बनी। अम्मा, दिखाओ, काट देऊँ। ले अम्मा, छीला, तब तक मैं आवत ही हूँ। हाँ, ठीक है। वैसे तो ना छिलते बहिनी, मैं पकौड़ी खाए का मन हुई रहा है मोरा। खुदा भी जब तुम्हें मेरे पास देखता होगा, इतनी अनमोल चीज दे दी कैसी सोचता होगा। झिंगुरवा के बप्पा एक दिन यह गाना मोखा सुनावत इस। तब ते बहिनी ओथे लड़ी नहीं हूँ मैं। लाओ काट देऊँ फिर पकौड़ी खावा जाए। चला कटिगा। दुल्हन, हाँ माँ, लई जा, पियाज कटिगा है। हाँ, आवत हियो। बड़ा खराब लाग गा है आँखी मा। कटिगा अम्मा? हाँ, ले। लावा, धर के आवत हियो बही अम्मा, कुछ बात बतावे का है तुमका एक। हाँ, ठीक है। अरे अम्मा, का हुईगा? काहे के मारे रोती हवा? कुछ नहीं बउआ। अरे नहीं नहीं, बतावा, काहे के मारे रो रही हवा? अरे सुना तो। का सुनो? सब तोरे करा धरा हुई, तोही कुछ कहा हुई तब वही वही रोती ही। अरे मैं कुछ नहीं कहे। देख ले, सुनी ले, कितना कस के रो रही। अरे तो तुम मोरी बात तो सुना, मैं बताऊं। तोर का बात सुनो? अपन ही बतैया कि मैं नीक ही हूँ, वही खराब है। अरे नहीं। चुप, एक शब्द ना बोले सु अब, चुप्पे ठहर रहो। मोखा अम्मा ते बात करन दे। पटर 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 आगे आगे बोले लागी, उनका ना बोलन दे। अम्मा, बतावा का बात है, कुछ कहा इसका या? काहे रो रही हो, बतावा? कुछ नहीं बउआ। देखा बहिनी, मोर मनई मोर सुनत नहीं। मोरी सास का देखा नहीं बतावत कि पियाज काटा हूँ। देखा अब का न करे। अम्मा, बतावा, का दिक्कत है? कुछ नहीं बउआ। कुछ सामान चाही? कुछ खाए पिए का चाही? नहीं बउआ। पैसा वैसा तो ना चाही? आन दे, आन दे। अम्मा, बतावा। अरे दादा, या मोर मनई पैसा लुटा दे आज लागत है। कितने चाही अम्मा? बतावा कितने चाही तुमका? अरे सुना तो, का पूछा था कितने चाही, दई दे पूरे। का कहो अम्मा? का कहत हिया बउआ, देखो जितने दई दे, का कहा, जितने दई दे हा उतने हे लई ले हा, सब तुम्हरे हाथ मा है बउआ। नहीं, नहीं, नहीं। ल्या, पूरे रख ल्या, पर रोयो ना, हौ? हाँ बउआ। नीके रहा, रोवे के जरूरत नहीं है। अरे पूत राम, पैसा ही पैसा। अम्मा, एक नोट महूँ का दइ देहा का? हाथ हटाओ, हाथ हटाओ। कौनो कसर नहीं छोड़े अही, पर वो मोर लड़िका सुनेस नहीं तोर बात। पर अम्मा, ये गलत बात है ना, झूठी बोली के पैसा लीन हऊ। तुम ओखर दरे ज्ञान न पेलू, जा हियाँ ते भग। ये सब मोरी मेहनत के कमाई आय। कैसे? जतने मैं आंसू बहावा हूँ ना काटे में पियाज, सब ओही के वसूली आय। कहाँ ते मैं पियाज कटवा लीन हूँ, महीं कटतियूँ तो मोही का पैसा मिली जात। ऐस करिहौं, काल महीं कटिहौं, और जब उनका आवे क हुई ना, ओइन के सामने रोइहौं, तो महूँ का फिर पैसा मिल जइहैं। चल, अब काल का इंतजार है। अरे दादा, कहाँ रहि गई मनई? यही के मारे आज मजे के पियाज लइके बैठी हूँ कि इतने आंसू आवे, इतने आंसू आवे कि वो मनई समझ ले कि महूँ रोआवत ही हूँ। बस परखे हूँ कि जल्दी आवे, जैसे दुआरे आई वैसे भीतर काटे लगी हूँ, काट के ओखे आवत आवत मोरे आंसू निकरे लगिहैं। अरे दुलहिन, कहाँ चली आवत हिया? कुछ नहीं अम्मा। पियाज काटे का है का? लाओ काटी देऊँ। हाँ, हाँ, मैं कटिहौं। अरे काहे, काटी देऊँ। नहीं, आज मैं पैसा कमइहौं। का? अरे मतलब आज मैं काटी देऊँ। तुम रोज रोज कटिहा, तुम्हारी आँखिन के रोशनी कमजोर हुई जाई। एही के मारे सोचत हियों कि आज तुमते न कटवाऊँ, मैं ही काटी लेऊँ। मैं सब जानत हियों कि तू कौनी कलाकारी मा हा। चलो ठीक है, अच्छा काटी लीन है सो। अम्मा तुम बाहर बैठा जाए। काहे के मारे? ऐसे बैठतिउ, मैं बनौतिउ हन खाना भीतर, जब बन जाई तुमका बता देहौं, खा लीन्हो। चलो ठीक है, अच्छा जात हियों। गए। या बाहर बैठी तबहीं तो क्या लड़िका हुन रुकी थोड़ी देर, तबहीं तो मोखा पता चली, आ नहीं तो सीधा भीतरे चला आई, तो मैं कैसे कटिहौं? बस यही परख्वाहे मा हौं कि कबे आवे वा। वैसे थोड़ी थोड़ी देर में ये मनई टोहकिया लगावत ता, अब आज पता नहीं कहाँ गुल है। अरे जल्दी आओ, बढ़िया खरी खरी नोट फिर महू का मिलिहैं, फिर महू अपनी सास का ललचुअइहौं। काल याको नोट न दीन्हे, सब धर लीन्हे। अम्मा, का करती है? खाना बन गा का? आगा, आगा, जल्दी जल्दी काटि लेव। बनत है, लड़िकवा लागी है बनावे मा। कटि गा, एकदम आँखी झनझना गई है जल्दी जल्दी काटे मा। देखो जाके का करत ही। हाँ जा। अरे आवत है, ये पियाज का धरिया जल्दी ते। काहे? का हुइगा? काहे रो रहिया? कुछ नहीं। अरे अम्मा तो कहे कि खाना बनावत ही, तो मैं तो देखे आवे रहा हूँ कि खाना बन गा का, और तू हेन रोवे में लाग गया। का हुइगा? कुछ नहीं। अरे बताओ, बताओ। घंटा भर पूछत है या नहीं कि जल्दी ते पैसा निकाल के दई दे। अरे बताओ। अरे का हुइगा लड़िकवा? अरे अम्मा, ये रोवे में लागी, पता नहीं काहे। पूछत हूँ तो बतावत ही नहीं। ये सास मोरी कहाँ गई? या देखो, पियाज आए काटा है, ओही के मारे आए आंसू आए हैं आँखिन ते। अन्ने परेशान हुआ। अरे तो बतावा चाही ना एखा, अन्ने ढोंग फैला है। मैं ससुर सोचो पता नहीं का हुइगा। उन्हें रो जल्दी खाना बनाओ, भूख लागी, ड्रामा ना फैलाओ। ले पैसा, ले, ले, पकड़ो पैसा, धरो।